का बाटे ते रात है? ज्यादा ना करा करना, मार दे का सही जवाब। तोका बनवे का है कि ना बनवे का है? घाम में परेशान करे इतना देर से। तू मारत काहे बिना है? घाम में इतना परेशान ना करा करा। नहीं, तू मारत काहे? समझे ना? ना, अनवारी ना करा। तोका बनवे का बनवे ना, भाग जा, समझ में आया कि नहीं? बनवा तो इतना दिमाग ना खराब करा करा। बनवा तो इतना देर घाम में परेशान करे। जा, हाँ। ना बनवे का है। जा, चला, जाबे करब हम। चला, तो जा, भाग यहाँ से। हाँ, जात ही। दिमाग खराब करे। बनवावा पाए। अबे यार, चलबे जल्दी जल्दी। हाँ, बिल्कुल चला। चला तो चिल्ला ना इतना तेज। अरे यार, चिल्लाबे का? अबे घमो हो ये तो बनौबिया। अरे बने यार, जाए घमो हो जाए। देर से। जाए घमो हो जाए, छहा रहा, बनवे के हमका। आवाज एक्शन सब कुछ सही सही करे। हाँ, ठीक बा। अगर खराब करे तो जाने रह जाया। हाँ, आज जान ला दिन हाँ। बताऊ। अगर गड़बड़ाया तो जान ला, सबको डंडे से मारब। चलबा जल्दी यार। अरे यार, चलते रहे जल्दी जल्दी। बनवाई के हरियल भाई तो रहे तो फिर। भाई से खान चोकड़ा ना जल्दी। हाँ, जल्दी चला, जल्दी चलबा तबे काम होए। चलत ही। हाँ, नहीं बैठा रहा इसे सबके। कहाँ बनाई हो, कौनी जगह बनाई? अरे यार, तू डायरेक्टर है कि एकदम बेवकूफ है यार तू यार। अरे यार, झगड़ा जिन करा जा यार, वीडियो बनवाया है, खिलौना करे है सब। ए यार, अब तो मन बकवास करा। अब भाई ना करा। हमका लागत है तुझे हो जाए ही। अरे यार, अब तो एकर मतलब पटक के मारा जाए, शुरू हो जाए, वीडियो बन जाए तैयार। हाँ, और का? अच्छा बतावा यार, तो डायरेक्टर काहे बिना बना? डायरेक्टर ओकर जहाँ कहे वही बने। अबे बतावे, कहा था डायरेक्टर है, तू इल्ली बिल्ली है, वो दुनिया भर। कहो डायरेक्टर है, तू है, कहाँ भाई डायरेक्टर? तू बनबे डायरेक्टर? ई काहे बिना का डायरेक्टर चार ठीक गोड़ा रहत का? या डायरेक्टर बना है, जैसे जनात है, इनके मोच खा गया है, कर गया है, क्या हो? का भाई यार? अरे यार, वीडियो बना, झगड़ा करा पहले, तो तू यही बताओ पहले। यार, तू वीडियो बनावे आ ना, चला वीडियो बनावा जाए यार, लड़ाई झगड़ा वीडियो बनाए के बात कही है। बेवकूफ वाला काम ना कर, जल्दी जल्दी वीडियो बनवा फिर। अरे समझौते ना यार, अरे बोला जी यार, बड़ा, जैसे बना, बड़ा। ज्यादा अकड़ा थे ना। ए, शांति से बोलो, नहीं मार मुर के भाग के घरे भाई हम। यार। ए, झगड़ा ना करे, यहाँ झगड़ा करे है, वीडियो बनावे है तो सब यार। घरे भाग, घरे भाग के अब लिया के आवे पड़े, फिर लिया आए, अब का होए? अब भाई तोका सबका कॉमेडी बनो, बनो, तोका रसूलाबाद भेज देबे हम। जब कबो डायरेक्टर बनबे, तब मालूम पड़ी है। पता चले कि कितना बड़ा दिक्कत होत है। ऐसे ना तो सबको जब बोले ना, तब तोका पता चले कि हाँ, अच्छा लागत है, बेकार लागत है। बनवइया है, चली घरे। अरे यार, बनवाई मिले हाँ, चला फिर बनवाना। तो तू ही सबको तो महामार करे भी नहीं है तैयार। अरे यार, झगड़ा झंझट करा, आराम से वीडियो बनवा, समझा? ओकर बाद चुपचाप चला अपने अपने घरे। चला, गुहार न मचाओ, बनवा जा हमन हाँ, चला। आओ, हल्ला, चला। हल्ला बंद करा। आगे चला, वीडियो चला, बनवा। आओ, चला। कहो। हाँ हो। ये लोकेशन कैसी है? एकदम मस्त है। लोकेशन तो बहुत मस्त दिखात बा यार। कहो डायरेक्टर, हाँ। कहो तो ये तो वीडियो वायरल हो जाई, हाँ। तो हमका सब भगा देबे, रखब्या? तू कुछ ज्यादा टिबिल टिबिल करता है, तोका पहले भगाओ। चलाओ, चली जाओ सब क्यों। हम सब काहे जाई यार, तोका भगाओ, तू जा भागा। अरे चला जा सब क्यों चली जाए। काहे हम जाए, हम तो तोका कहा था तू जा। तू जा। जाएंगे, जा निकला। ना, जा तू। तब, हाँ? हाँ, सुनत ही। तू काम कर, तू निकल ले हियाँ। ना, हम तो हमहू न जाबे। ना, ना, निकल ले। ना, हमहू न जाब फिर। एक किनारे हमहू खड़ा हो देखब, साथे रहबे। हियाँ आया मीटिंग करे। का मीटिंग करत ही? हाँ? का मीटिंग करत ही? यूनियन बाजी करता है। और का? चुपचाप ये मनई के नाही पड़ा रहा, कमात का जिंदगी पार हो जाए। अच्छा अच्छा वीडियो बनावा, दर्शक देखा वाले देखिए, उनका आकर्षित करा। हाँ, इतना बढ़िया बनवत है ना, पता लगे हम सबको हटा देबे, फिर दिक्कत आ जाए, हमका इतना मेहनत करते ही तो। तब फिर का तोरे पगलान कुकुर काटे है, लबा लबा लगाया है? हाँ, फिर भगाए जिन, वादा कैले हमसे। हम क्यों कहे हो, क्यों भगाओ ना, कहा था ना, इनका कहे जाता है, हर अपने बोलत है, तो काहे, जा दे। काहे बोलता है बीच में? चुपचाप मनई के ना मेहनत करा, तुरंते गेहूं बोल, तुरंते काट लेते का? सब, और हम पहले काटे सबसे। तो भैया, इन्हों ये पगले हैं। ए, पागल तो सही है। नहीं है। हाँ। ये भी इनका हम पगले में घोषित कर देबे। हम पागल ओकर ना यार, पागल तो डायरेक्टर हम आया है में। जौन हमका सब भगावत थी। पागल ना रहा तो डायरेक्टर पागल हो गया तो तोहरे सब के कारण बेफालतू ये वाला बात बोला था। अरे यार चुप रहा, चुपचाप पड़ा ही रहा ही में। अबे साला कैमरा ना चालू हुआ, अबे वीडियो बनब चालू ना हुआ बस। पहले नु करे। इनके पैसे लागे, बाजार ना कर, बाजार ना लाग ससुर के मुड़कटा पहले पहुंच गए। हाँ। देखा ढेर चिल्ला उल्ला जी ने आराम से बना ले आप, एक किनारे हम बना देबे करब। अच्छा बताओ, तोका हम कौनो बात बोले है? क्यों, कबो कुछ ना बोले हो? कुछ ना कहे यहाँ। तुम्हें सबको अलग सलग हमका बोला था, हम सुनत रही थी। अरे यार, जब वायरल हो जाए, कम भरोसा तो है, कम भरोसा रखी तो है। हम काहे चिल्लात हा? हम का हो, अरे, ये हमरे भरोसा ना करता है, तोहरे पे हम कौन भरोसा करी, तू रहबे भाग जाबे। हम बाटे तो तोर सामने। तो का हम चला गए जहन्नुम का? कौन भरोसा जहन्नुम चला गए होबे करबे। तो तू चला जा ना। अरे यार, चुप रहा, जाते सबके मिलके वीडियो बनाओ। ए यार, कुछ ज्यादा टिबिल टिबिल करत रहा फिर। ऐसी भाषा बोला, आराम से चला वीडियो बनावा, ओकरे बाद जब दर्शक इतना बड़ी है, तो तोके करे के है, करे, ना करे तो का बहिन, तोके बांध के लइया के रख लेबे का? चल अच्छा बनवा, एक ना हम बनवा लेबे। फर्जी वाला बात करत हऊ भाई। चलो, ठीक है। वाला बात जी करा, काम करा। पूरा मूड खराब करके रख देते नहीं यार। का तो हम मूड खराब करे ही हम? और का? अपन काम कर, बोला जितना। चला, अपन रील बनावा। मानत रहत है। फालतू हल्ला मचाया गोहार। जना झगड़ा करा यार। शांत रह जा, शांतपूर्वक रह जा। क्या बात, तू बीच में टुपु टुपु बोलता है यार? अरे यार, ना बना खो, चला जा। देख ले, ये सबसे पहले टाइम, टाइम, टाइम। हाँ। ना बनाओ खो, चला जा घरे। हम सब बना लेबे। ना, हम बनाओ एक किनार होके। तू बनावा तो ओके भगावत ही, तू शांति मार के बैठा रहा ना। बैठ जाई। बैठक ना करे, शांति मारे रहा। कैसे शांत रही तो और कैसे शांत रही? गोहार मचाया, शांत हल्ला जी मारा, सबके मिलजुल के वीडियो बनावा। ये बाटे, ये साहिल है, एको कुछ बोला थे? ए, कभो ना बोले। अरे कुछ। यहाँ कुछ बोला थे? ना ही। ये यादव यहाँ कुछ बोला थे? तू ही अपने आप को ज्यादा तोर रम का बहुत बड़ा एक्टर बन गया है का? बिल्कुल, अब डायरेक्टर हम ही बनब। बोले धीरे धीरे। तमीज ना बाटे, डायरेक्टर बन गया है। अरे यार, चुपचाप मिल के वीडियो बनवा। और कहे बोली यार? ऐसे न बोलबे, भाग जाबे सब। तू अपना जाना, सबको कहाँ लेके जाता है? अकेले ना जा भाई, जब जाब सबके लेके जाब ना। तोरे साथे क्यों ना जाए? ना जाइए। क्यों अपन जिंदगी नाश करेगा? जिंदगी नाश ना करिए, सबके लिए जाब। देखा, हम तीनों जने ना जा भाई, तो का जाकर तू जा। और बोला। अरे यार, तू सब कैसे बात करता है? बात सही करते ही। अरे तो अब क्या चलब यार हम? हम ना जा भाई। के ना जाए, के ना जाए? ये कुछ ना है, संकी शोल्डर, इनके बात हवा मुड़ावा। आवा, चला। चला सबके। चला। चला। चला, बनो। हाँ। ठीक है, बनो, बनो। खिलौना लगा यहाँ सबके। स्क्रिप्ट याद है? तो जोश में आया, ठीक है, गुस्सा में कह दिया, "कहो, हियाँ का करता है तू?" और तू एकदम और इनसे टाइट होके बोला, "का करबे तू? करिया पे हाथ रख।" का करबे तू? हाँ। अच्छा। और तू गुस्सा के हाँ, कह दिया, जबान लड़ावत है। हाँ। एक तमाचा इनका मारा। और ओकरे बाद तू जो ना गिरे के नाटक कर लिया, झहुड़िया गिर पड़ा। ठीक है। ठीक है? जब झहुड़िया गिर जाया, तो गुस्सा में उठा, तू ही एक तमाचा खींच के लगाया। ठीक है। ठीक है? हाँ। चला। चला, कैमरामैन, रेडी है? रेडी। चला, कैमरा, रोलिंग, एक्शन। इनके का देखो? का कहबे तू? बस, बस, वो बोले का? अरे राम हो। कट, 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 कट। अरे राम। अरे यार, कैमरा ना चालू करे। ले। कैसे कैमरामैन लाया है यार? चला, अबकी एक बार फिर तो का करत रहा तू? गेम खेलत रहे का हम? हाँ यार, गेम काट के चालू चल, फिर से ले। यार, समझ आया करता है यार। फिर से ले यार। एक के साथ में फाइनल ना के पावत है। याद है? याद है। तो इनका जोश में बोला। हाँ। हैं? कह दिया, "कहो, हियाँ का करता है?" और तू जोर से इनसे डबल आवाज में बोला। ठीक है। कह दिया, "का करबे तू?" हाँ। करिए पे हाथ रखे, हाँ? और तू गुस्सा में इनका एक तमाचा मारे। हाँ। हाँ? और तू झौड़िया गिर जाया। ठीक है। और ओकर बाद गुस्सा में उठा, तू एक तमाचा मारे। ठीक है। ठीक है? कैमरा अब चालू कर ले हाथ। चालू है अब। Camera, rolling, action. यहाँ का कहता है? का कहता तू? बस, बस, बोले कर। अरे राम हो, इतना जोश मारा जास का? बोल था। इतना का तू लखाता है यहाँ? यहाँ का लखाता है? का बे, हमका कहाँ मारता है बे? हम कहे नहीं है, नहीं मारे है। एकदम यार चुतिया आदमी है यार। गंठाई ना करा। हम यार जानते नहीं है। चुतिया नहीं कि तोरे सामने एक एक्टिंग करता, काम करता है। बीच में का तू लबा लबा चलाया है? हम डायरेक्टर, हम देखी ना, अच्छा करता है, खराब करता है। अच्छा, देखा था। अरे यार, जब गिर जाए तो तू इनका एक तमाचा मारे। ठीक है, ठीक है। मारे यार, साला खोपड़ी झन हो गया यार। चला। हिसाब किताब से मारा करा के ऐसे सब मारत होबे। ना, ठीक है। चला, फिर से ले। जोश मार ना। रेडी है? हाँ, रेडी। कैमरा, रोलिंग, हाँ। एक्शन। ये का करे यार? का करे तू? जोश में बोले। अरे राम हो, इतना जोश मारा जात का रे, करिया और काहे मारता है इतना जोश से? जी बोले, जोश में बोले करा। कहाँ तही हो? हाँ, बतावा हो। हियाँ के लोकेशन कैसे रहे? लोकेशन यार, हियाँ चिउटी बहुत चलता है यार। हाँ? चिउटी बहुत चलता है। हाँ। खड़ा है। हाँ, अगर गिरिहें तो यहीं छटपटाए लगिहें अपने। हाँ, गिरिहें तो बहुत तगड़ा लागी। ना? हाँ। चिउटा काटे लगी। हाँ, काटे तो। अच्छा बतावा। हाँ। अगर मान ला हियाँ के सीन लेता। हियाँ तो यार नंबर 1 है। हाँ, नंबर 1 है। हियाँ पाती है। हाँ। और गिरिहें तो लगबो ना करे। हाँ, लागत ना। ना? हाँ, बात तो सही कहता है। कहो, हियाँ का हेरत हा तू सब? आ? हियाँ का हेरत हा? पहले बताओ, तू का हेरत हा? हमार भैंस हेरानी है, वह हेरत ही। अरे, नहीं के, ई हम तो को वीडियो बनवे आए रहे। ई सोने के अंगूठी पहने रहन, कान कहाँ हेरवाए दे हैं, ये हम सब हेरत रहे। ये सब हेरत ही हम। अच्छा, हेरा। कुल मिला के जानता है? हाँ। ये लोकेशन ओके रखे रहा। हाँ, हाँ। आवा चली जाए, बाद में आए फिर, हाँ? ठीक है। जाए जा, चला गए, चलते हम हेरे। अब हमका मिल जाए तो एक भैंस और खरीद लेबे। ठीक, जाए जा, कौनो बात ना, हम हेर लेते ही। का हो? हाँ, बतावा। उन्हों एकदम बिना दिमागे वाला आदमी है का? हमको लागत है एकदम बेवकूफ है। उनका बता दी ना, अंगूठी हेरानी है, इतना उनका दिमाग खराब हो गया, हेरा। अरे एकदम बेवकूफ है यार ये। पता ना कैसे मनई पड़ गया है। चला सब। लोकेशन देख के जा दे, उनका हाँ। नहीं मर जा। हाँ, हेरत रहा है। रेडी हो तू? जाए उनका समझाइए एकदम। हाँ, जा। देखा। हाँ, बतावा। तो इनसे पूछे। हाँ। हाँ? कह दे, काहे बिना तू हमके इतना रोवात है? ठीक है। ठीक है? हाँ। और तू बोला, कह दे, तू काहे रोवात है? ठीक है? ऐसे बोले के रेडी रहा है? ठीक है। जाए हम कैमरा देख के आओ। इतना देर घाम में परेशान कर, जल्दी ले यार, फालतू परेशान करे यार। ए डायरेक्टर, जल्दी आवा यार, घाम में परेशान करे यार। कुछ ज्यादा ही बोला तो है, इनके तई समझाए यही दिन। जा, जा। जल्दी आओ, जल्दी। का बाटे ते रात है? ज्यादा ना करा करना, मार दे का सही जगह। तो का बनवाई का है कि ना बनवाई का है? घाम में परेशान करे इतना देर से। तू मारत काहे बिना है? घाम में इतना परेशान ना करा करा। नहीं, तू मारत काहे? समझे ना? ना, अनवारी ना करा। तो का बनवा का बनवा ना, भाग जा, समझ में आया कि नहीं? बनवा तो इतना दिमाग ना खराब करा करा। बनवा तो इतना देर घाम में परेशान करा। ये तो जा, हाँ। ना बनवाई का है। जा, चला, जा, तरफ, चला, तो ना भागा यहाँ से। हाँ, जात ही। दिमाग खराब करे। बनवावा पाए। इतना टाइम होइ गवा है, 10 दाएं भूखा तो एक साथ ले ना पावत हाँ। चूती वाला काम करे यहाँ। अब साले के यार वीडियो नो कैसे बने यार, मनाइन ले क्या? अच्छा है नटवर, नटवर हियाँ आवा यार, हियाँ आवा यार। का बाटे? का यार तू गुस्सा ही है यार? अरे गलती हो गई भैया यार, ऐसे ना काम करब यार। यार देखा यार, अगर मेहनत ना करे होए, हाँ। अब घाम सिर लगबे तो कैसे वीडियो बने बतावा? अरे यार भैया, बहुत तगड़ा घाम लागता है यार। हमरे ऊपर कितना प्रेशर है, कितना हमका सीधा है, तोका पता बा? हाँ, बात सही है। तो? चला, ऐसे का भियान बनो जाए यार। हाँ, तो ऐसे बताओ ना, तू तो यार सीधा मारे मारे तो आरू हो जाते हैं। इतना तगड़ा घाम लागता है यार, तो कौन मूड खराब होता है। चला, कौनो बात ना, भियान बने ना। हाँ। लेकिन ऐसे बताए दे भैया यार, हम अब मना लागत है, चला भियान बनाए हुए। ना, चला ठीक है, भियान बनो जाए, ठीक है तो लड़ जाते हैं यार सीधा। हाँ, ना, ठीक है, ना लड़ भाई। सबको मिल बांट के रहा, समझा था कि नहीं? हाँ, ना, ठीक है। आओ, चला। चला, ठीक।